कहो, ई बतावा, अपने बाबू के समझाए नाहीं पावत है कि बियाह आपन करते हैं, तो आपसे बियाह करे के उमर में आपन बियाह करते हैं नो? अरे यार काका, कितना समझाई, समझाओ समझाओ, सरवा हमसे पाक ग बाटी। तोहार बात मानत ही ना, तो तोहका बोलाए बाटी, तोहन समझावा उनका। ई बतावा, हमार सबहन के बियाह शादी करे के उमर में आपन बियाह शादी करत हन, हम दुनहउ भाई रड़ुए मरत हई, ऐसे होत है? बतावा, का जुग जमाना आई गयो, लड़के के अपने बियाह करे के उमर में आपन ससुर बियाह कर, कहाँ बाटेन हो, बुलावत है? ए काका, जाना, अबे वहीं घर में रहेन, अबे गाँव वहीं घूमा हीरो बन के। जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं की, प्यार किया कोई चोरी नहीं की, छुप छुप आहें भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। अरे काका, उ सरवा इतना बहि ग बाटे ले, रतिये रतिये कजनी केसी सरवा बतियात हूँ। बतियाए के हमार से उमर बाटे, लेकिन सार उहे बतियात बाटे। एकदम सार हीरो बन गए हीरो। अमिताभ बच्चन फेल कर दे बाटे एकदम सार। अरे जवानी चढ़ी बा, जवानी। मुड़वा तेज काटे, गटाई चाम दे सार मर जाए तुरंत ही। कहो, तहार बपवा एकदम बहि गयो, का हो, कहाँ बा, बुलावत है? हे काका, हमार से बात सुनते नाहीं, तोहन बुलावा, अगर हमार से बात सुनत हो, तोहका बुलाइत ना हम। बुलावा तोहन। क्या मौसम है, रंगीन मिजाज है, क्या बात है। चलो, मेरी शादी होगी, हम भी हनीमून पे जाएंगे, रंगरेलियां मनाएंगे। चलो। ए काका, सुना? हेवा हैं, देखा बा, भौरा भा हैं, फूले के रस चूसत हैं, भरी जवानी चढ़ी बा। लवंडा बना देख ले। बुलावा। बुलाओ, बुलाओ तनिक ते। बुलाओ, बुलाओ, तोहन बुलावा, हमसे ना बुलाओ। हमसे बोला तो सारा भाई अकड़ गए सरो। बुलावा, हम बाटी ने, बुलावा। अरे नहीं काका, जब हम से बुलाओ रहा, तो काहे बुलाए? बुलाओ तू। ए, हियाँ आवा हो, हियाँ आवा त। आवा, सुन ला काका, बुलावा त, आवा। अरे भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कैसे बड़े सवेरे सवेरे पधार दिया, का बात आयो? अरे, तोहन बे त आई यही। अरे, का हमका बरे, हम का करते भैया? अरे, देखत है, जवन करत है, लड़कन जुरान जात है, खात नाहीं है, पियत नाहीं है, का फाने यहाँ तू? झुरान जाता हाँ? हाँ। अरे, कौन झुरात बा? कुल हरियरन देखत नाहीं है या? मोट मोट खा के भैंसा ना खाता, झुरान जात हो राजू। कौन झुरात है? देखत है, हफ्ता हफ्ता से खाना नाहीं खाते हैं इन्हन। अरे तो बतिया का बतउबा कि खाना ना खाते, देखत है रोज खाना बंद, रोज खाता है ना। हम सुनत है तू बियाह करता है। बियाह करता ही? अरे तो कवन गलत कर दी, कवन पहाड़ टूट जावे बियाह कर दी भाई, बतावा। देख ले, इनका ये नौटंकी है, जे समझाओ जाए, उल्टा दा चोर बना रही है। लड़किया के बियाह शादी करे के उमर में आपन बियाह करता है। अरे तो का करी, हम जुलजुल हो गए ही, 100 साल हो गए ही, बुढ़ाई गए ही, बियाह न करबै। हे काका, देखा, देखा, ए बाप हन, ए बाप हन, देख ला काका। 100 साल हो गए बाटे ना। अरे ससुर बाप तो है ये, ये बाप बाप ही रहे, तो तोहन का दिक्कत हो रे? हम बियाह करते, कमाई के हम खियाओ, तोहन का आपत्ति आई बे? दिक्कत ही तू बियाह जिन कर, हमार से कह दी बस। पहले सुन। हाँ। हमार बियाह शादी होए, हम ऐश करब, तोहनो खर्चा बर्चा देब, और रोड़ा जिन बनबे शादी बियाह, समझे? समझा देनन का, बहुत नौटंकी जिन कराई। देख ला काका। समझाओ जाना, हमारे पास ना समझाओ। बुढ़ाई दाई बियाह करत हैं, लड़किया झुरान जात हैं। अरे ससुर, अरे इतनी बड़ी पापैटी बा, कुल का करबे? ए, चलो, ओके साथ रखत है। अच्छा, चलते हैं, रुक जा। ए काका, देख ले, आई कि देख ले, मिले तो हम, देख ले। ए, तू हमरे घरे कहाँ चली आवत हऊ, हाँ? आई हू हमार घर फोड़ाई, हमार घर बर्बाद करे आई हू, हमरे घरे माक लगावे आई हू, हमरे दुनो भाई। ए बेटवा, होश से, संस्कार में बोला, शिक्षा में कौन चीजें ना है ना। अब हाँ, संझवा तोहार महतारी बन गई, समझे? काल में रहा, अंगुली मत दिखावा। ये छोटका हुआ है? हाँ, छोटका हुआ है, बोलत ही ज्यादा। महाराज जी, बेटवा, ता संजय माई बन के आवत ही। कहो, ए तो पगला दे, यन का देख, का ये उनका कौनो शर्त उर्त बा तहार? दो बिटिया है, ओकर बियाह करी है, लड़किया है, आधा जमीन उनका दी, बचे भाई, दोनों भाई ले लिए अपन। हमका सब ले रहा कुल जमीनिया, तू ही चले पौधा, ना, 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 ना चाहे। बेटवा, ज्यादा उड़ाता, काजू धरा। ए देखा, ढेर उड़ा जिन, देखा ता, जौन तार पिताजी रहन, जमीनिया दुनाव ना अपने नाती के नाम कइ गए हैं। ई का हुआ है? अरे, खतौनी है। ई अर्जी फर्जी खतौनी लेके हमका देखावा जिन। तोका ई फर्जी लागत है, भाई तहसील से निकरवाइ के लियावत है। लेकिन हमरे बाबू बताए ना रहन कि ऐसे काम के ही हम। तोरे बाबू मरे से पहले अपने नाती के नाम कइ गए रहन जमीनिया। अच्छा। अबहीं हम तहसील से निकरवा के लियावत ही। हे भौजी गाड़ू, हम तोहरे रहबे नहीं करब, हम जात ही। अरे। देखिए, देख लिहे, ये इनकर पेशा है, चार पांच जने के साथे ऐसे कइ चुकी है। अच्छा, हम जानते ना रहे कि एकर ई हाल बा। समय से अगर हम ना आए होइत तो तोहूँ कबे चूरन लगा के चली जात। गलती होई भैया, क्षमा करा, गलती होई गई हमसे, बहुत बड़ी बतवा हरे। अब हम यहाँ घरे न रहब, अब जात ही हम। नहीं, नहीं, चला, चला। सुबेरे गवा, संझा लौटिया, तो गलती ना कहते। आओ, चला, तू बैठो। नहीं बेटवा हरे, अब यहाँ घरे रहे ला नाहीं है, बहुत बड़ी गलती में बेटवा के साथ करे जात रहे हम। अरे चला जा, गलती इंसान से होता है, जानवर से ना है, जाना। बैठा बाबू। बैठा, बैठा, अब जात है हम अपने घरे, अब आराम से रह जाए।